दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन में है जहर तो पीना ही पड़ेगा। अरे भैया, बहुत वजन है भैया। अरे बनवारी भैया, तोसे वजन तो हमार है। सुखे, एक दो गनवे गाय दे, रहिया नहीं कटत है। टोई टोई फटक लोई, फुआ काटे बा। धत सुखे नहीं के, अतनी दूर दूर तक मनई अपन वीडियो देखत है और तू ये अश्लील गाना गावत है। या भैया, अब तू कहो कि कोनो गाना गाय दियो, तो हम सोचा कुछ मनोरंजन होइ जाए। अरे मनोरंजना नहीं, मनोरंजन। अरे बनवारी भैया, समझदार की ताई इशारे काफी हुए थे, और उ तो तुमा भौजी कूट कूट के भरे हैं। हे सुखा, ऐसा नहीं, चौका के बात चौकी पे ना करा करा। तोहार यही बतिया हमका बहुत बेकार लागत है। तू अपने घरे चूल्हा न जलाए पइहो, पर दूसरे घरे आग जरूर लगाए देहो। बनवारी भैया, तुमसे एक बात सच्ची सच्ची बताई, गुस्साओ ना तो बताई। बताओ सारे, अब गुस्साबो करबे तो का करबे? बोरा लादे हन अत्ता भारी भारी, अब गुस्साए के का करबे? बताओ जल्दी। बनवारी भैया, जब गौना शांत रहत है ना, तो हमका बहुत उदास सा लागत है। ऐसा लागत है केहू गौना में है ही नहीं। और केहू घरे जब चुंगली उंगली लगाए दियो, तो मारी के मारा घम्मी घम्मा हुअत है, तो हमका बहुत मजा आवत है और टाइमियो बहुत बढ़िया पास हुअत है। अच्छा सुखे, थोड़ा हमका यहाँ बैंक में काम है, चलिए। चलत हो तो चलो साथे, अब फिर घरा चला जाए। अंदर आ जाइए, काहे दरवाजा तोड़ रहे हैं इतने तेज ठोक ठोक के? बनवारी भैया, किंचा किनाराव तो हमहू देखी। ससुर नहीं के, का यहाँ सिनेमा लागा है या सर्कस लागा है, जौन हटी तो तू देखा। अबे तुका आगे खड़े कइ दी तो फिर तू बतियाए ना पइहो अबे मैडम से। अगर हिंदी में बतियइहैं तो बतवाए ले जाब। मैडम जी नमस्ते। नमस्ते नमस्ते, बैठिए। देखा तो सुखेदार हमारे पकड़, मैडम हमका बैठे के बोलत हैं। कंगाल बैंक में आपका स्वागत है। कंगाल बैंक कौनो नई ब्रांच खोली है का अपने एरियावा मा? चुप सुखे, चुप। अबे मैडम नाराज हो जाइए तो अबे बैंक के खतवा न खोले। मैडम जी, सब कागज पत्तर लाए हैं, आधार कार्ड, पैन कार्ड, मूल निवास पत्र, जाति प्रमाण पत्र, सब कार्ड लेके और सब पहचान पत्र वगैरह लेके आए हैं। और बता दियो और कौन कार्ड वार्ड चाहिए वो ले आउबे। पहले तो आधार कार्ड और पैन कार्ड दे दीजिए। मैडम जी, ई लियो आधार कार्ड और ई लियो पैन कार्ड। मैडम जी, पैसवा कब तक आई जाए? ई जौन हमरे साथे ये आए हैं, इनके नाम है सुखे प्रसाद। ई पूरे गांव में हमार बहुत ख्याल रखत ही, बहुत अच्छे मित्र हैं। ये अगर संझा सुबेरे हमरे घरे ना पहुँचे, अगर हमका ना देखे तो इनके चैन नहीं रहत है। बहुत ख्याल रखत ही ये हमार, अतना तो केहू और नहीं रखते। हाँ मैडम जी, ये बनवारी भैया सब कुछ जितना बतावत ही सब ठीक कहत हैं। अब मैडम जी का बताई, हैं तो ये बहुत बढ़िया मनई, पर पता नहीं कौने जन्म में इनसे कौन गलती भई, ऊपर वाला इनके ब्लड कैंसर पेल दी। अरे भैया, ब्लड कैंसर कहाँ है हमरे यार? 8-10 रोटिया घर से खाए के जाई थे और तोहरे यहाँ चहियो पकौड़िया बोल दिया थे। बताओ ससुर, रुपया चाही कि ना चाही? चाही, चाही। तो जस हम बोलित है बस सुनत रहा, चुप रहा, हम बात करित है। तू सिर्फ हाँ हाँ में जवाब दिए। ठीक है भैया। मैडम जी, पैसा के हमका बहुत जरूरत है, अगर मिल जात तो हम इनके खून बदलवाए देत। इनके खूनवा ब्लड कैंसर हुए से गंदा होई गवा, तो डॉक्टर कहते कि इनके खूनवा बदलवाए के पड़े। हाँ मैडम जी। ठीक है, ठीक है, बैंक की कुछ नियम होती है, उसकी कुछ गाइडलाइंस होती हैं। अब सारे कागज दे ही दिए हैं, मैं फॉर्म भर देती हूँ, कुछ दिन बाद आपके अकाउंट में पैसा आ जाएगा। आप निश्चिंत रहिए, चिंता मत करिए, मैं अपनी तरफ से पूरी कोशिश करूँगी। आप अपना नंबर मुझे लिखवा दीजिए, जब काम हो जाएगा तो मैं आपको कॉल कर दूँगी। मैडम, इनके नंबर ना लियो आप, हमार नंबर ले लियो। फिर तू बोले ससुर, तुका मना किया रहा है ना कि हाँ हाँ करे बस, और कुछ बोले ना। अच्छा बनवारी भैया, गलती होइ गई। जी जी मैडम जी, नंबर लिख लीजिए और जैसे ही खाते में पैसा आएगा आप कॉल कर दीजिएगा। मैडम जी, बैंकवा के नौवा बहुत अजीब है, कंगाल बैंक, ई नाव कसके परा? अरे दरअसल बनवारी जी, ऐसा हो गया है ना, जो पेंटर यहाँ पेंट करने आया था ना, तो यहाँ दंगाल बैंक लिखवाना था, पर उसको कम सुनाई देता था, इसलिए उसने कंगाल बैंक लिख दिया। तो उसको लिखना था छंछाल बैंक, छंछाल बैंक। अरे बनवारी जी, आप नाम के पीछे कहाँ पड़ गए? नाम से क्या होता है, काम से होता है। नाम मत देखिए आप, काम पर ध्यान दीजिए। हमारी बहुत ही फास्ट सर्विस होती है। ठीक है मैडम। ठीक है, फिर अब आप लोग जा सकते हैं। मैडम, ये गाना याद आवता है का, हम गाय ली? मैडम, गाय ले दियो, कौन पता ज्यादा दिन के मेहमान तो है नाही, कौन पता आखिरी इच्छा हुए, गाय ले दियो। तोरा रूपवा सलोना, अरे मैडम जी, मन करत देखत रही। तोरा रूपवा सलोना, अरे मैडम जी, मन करत देखत रही। गाना तो बहुत अच्छा गाते हैं आप। अगर ये गाना आप किसी चौराहे पर बैठ के गाते, जहाँ बाजारी एरिया होता, वहाँ पे गाते, तो फिर 10-20 रुपए तो आपको मिल ही जाते। मैडम जी, हम तो यही कहा रहा है इनका कि अब ज्यादा दिन के मेहमान नहीं रहि गयो, तो मेला बाजारी में जाए के थोड़ा गाय वाय दिया करो बैठ के, तो 10, 20, 50 ऐसे आवे जावा करे, बीड़ी पानी के और खर्चा पानी निकर जावा करे। ठीक है, अब आप लोग जा सकते हैं। मैडम जी, अगर खाना पानी बनावे के होई तो बड़के भैया रुक जाए, इनका बहुत अच्छे से आवत है, ये सब सेवा वेवा कर दिया है। नहीं जी, आप जा सकते हैं, इसकी कोई जरूरत नहीं है। चल रे सुखवा। बनवारी भैया, एक बात कही, जाए के मना नहीं कहत है, इनका बैठ के देखे के मना करत।